बाबू, 500 रुपया दियो हमें। 500? हाँ। का करो 500? जाए के घूमे फैजाबाद। तैं जानत है, हमार नाव सेठ धनराज सिंह है। और धन बटोरे में कितना कंजूसी करेन, कितना मेहनत करेन। Oh no! और तू 500 रुपया ऐसे ले जा, उड़ाई दे। तो दुनिया के हमसे बकचोदी ना करो, 500 रुपया दियो। मतलब हमार पैसा जौन बटोरेन, इकट्ठा केन, तू जाए तुरंत लाड़े मिला दे। लाड़े मिला, लेके जाबो, मैं जाबो, लेके जाबो को रुपया। हेलो, 100 रुपया, जाए के चाय वाय कहूँ पी लियो। लो, पकड़ो। जब देखो तब जब 500 मांगे तो लाड़ चाटे के 100 रुपया पकड़ाओ। क्या? अरे सारे, मैं का कहे? कुछ नहीं कहना बाबू, तू नहीं कहना, उन्हें कहना। क्या का कहो? अरे उन्हें कहना, फलाने कहे। चला जाओ, संझा चला आओ आज के। जा कहो, बुलावे, बुलावे। बाबू। आई गयो लाड़ चाट के। कितना टाइम लाग, कई जने रहे वहाँ? कितना जने के चाटो सजवा? 12 बज के रात के। जाओ, तू नौकर है, लाओ। नौकर? हाँ। तोहार इहे मेर कंजूसी बा, इहे मेर तोहार बुद्धि है, इसे गांड तू 1 रुपया दियत हो। हम जब 500 मांगे थे तो 100 रुपया पकड़ावत हो। ऐसे नौकर हेरे जाओ, तू हम नौकरो मेर करबो। तोहार जोर मेर बुद्धि, जोर मेर माइंड बा कि तोहरे मुंह में क्यों मुंह पे नहीं आई नौकर। हमार सेठ धनराज नाव है, हम धन ऐसे नहीं बटोरे हैं। हाँ, तो बटोर के वही जब मरो तो कुल वही गाड़ी में डाल लियो। का कहे? कुछ नहीं, को नहीं कहे। अच्छा, तो तब अब का करते थे बताओ? सोइबे, खाबे, पीबे कि वैसे बड़बड़ाबे? जब आओ तब तू का बोलते? सुन, जाए फलाने आए रहे, तो कहने वो लड़ाऊ जो है जइहे हमरे केहू से तोहार से ऐसा लेके नहीं जाब। वहाँ पूछत रहे, कहत रहे कि लड़कवा कहाँ बा? हम यह लड़के चाहिए करी था। अरे, कुछ बुद्धि सिखाओ। तोहरे खुद बुद्धि नाई है, का हम बुद्धि बतावत हो? अच्छा, जाए का, अब एक ठो नौकर हेर के लाओ, हम ओका रखब। काहे तू काम कर नाई पाओ तो यार वार सबका चटाइए करत हो, तो चाटत तो छुट्टी नाई रही। तो हम का घर के काम होई, पूरा कुल खेत बारी, घर मकान, कुल ऐसे गन्हात बा। लड़ाऊ जइहे हमरे, हम नाई जाब, अरे जाओ। बाबू, हमें 5000 रुपया दियो। 5000 रुपया? हाँ। तू का करबे? हम जाए थे लुलु मॉल घूमे। लुलु मॉल अब जात हो ना चाटे? घूमे सब जात बाटे, आज दोस्त उनके संगरी जाब कह के आ। अरे, हमार बतिया समझ। जौन 10 जने तोरे संगरिया जात है लुलु मॉल, उलू मॉल, वो सब तोहर मिटाई दे है। जाने हो? अब 5000 रुपया ना एका जौन है खर्च करो, कि तोहरे काम में आई, जौन हम कमाए धरे धरे। 5000 दियो, हमरे काम में का आई? चलो, 1000 ले ले जा। 1000 ले ले और चला जा वही में अपन, ले पकड़। जब 5000 मांगो तब सुन, हमरे पैसा पे लड़की घुमाए लियो, होटलबाजी कर लियो, जब कमाए के लइबो तब गड़िया फाटी। भाई, नहीं समझ में आए तो जाओ, जाओ, वहीं अपन खाद पियत निकल जाओ, घूम आओ, जाओ। यार, जहाँ 5000 के काम रही, तहाँ का बोलते हैं कि 1000 पकड़ाए दिया है। का गांड फाट, नहीं, तू नहीं कही थे, गांड फाट पैसा दिया। हैं? ये तू लड़का का पैदा कर दिया, बवाल पैदा कर दिया यार। हमार उड़ाई देता है रुपया हमार। बाबू। आई गयो घूम के? हाँ। मजा आया? मजा आया? हाँ। 1000 रुपया दे, मजा का घंटा आई? ये रही हम कुल खर्च हो गए। मने मजा नहीं पायो। कौन मजा मिला? अच्छा सुनो, हम जब से तू गयो है, हाँ। तब से हम समझ लो काम करत करत मर जाइत बा। और कहूँ बोरा उठाओ, कहूँ कुछ करो, कहूँ कुछ करो, जाए के एक ठो नौकर हेर लाओ, ठीक है? और हेर के लेके आओ, जाओ। कहाँ तोहरे मूड़ में घुसर के नौकर लावे करती? अरे सस्ता नौकर लाए, कहूँ ऐसा ले आए कि जौन है ओका 100 दीत है, ओका जौन है। हाँ, हम सवे दियत तोहार गांड फाटत है। का कहे, कुछ कहे है? नहीं, तू नहीं कुछ कही। कम में लेके आए, बिल्कुल कम में। 4-6 हजार, 2 हजार लिए जो महीना का। कौनो पेशाब करे नहीं आए। जा, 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 जल्दी कर, लेके आओ। कौन ओकर बस सस्ते मिली? अरे भैया, जय राम। जय राम। ए भैया, कहूँ काम वाम होतो तो बहुत परेशान है। काम करबो? हाँ, करम। चलो यार, हमरे बाबू बलाइन है, हमरे ही यहाँ कइ लियो। चलो, कइ लियो। हाँ। कमवा का रही? कमवा बस ये किराना के दुकान, कुल सामान बा, ये कुल यहाँ वहाँ बोरा बधनी करे, चलो, दुकान कइ ली। देखे के है। चलो, कइ ली, हाँ, आओ। रहियो भाई। बाबू, हाँ। नौकर ले आए। ले आओ। हाँ। जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। काम वाम कइ लिया था? हाँ, काम वाम कइ लिया था। तो किराना दुकान कहे रहा, तो लुहा लक्कड़ का हुआ, अब पैसा ढेर का वैसे नहीं। हाँ, काम कर लेबो। कर लेबो? हाँ, कर लेबो। कितना लेबो बताओ, तनख्वाह बताओ। नहीं, 25,000 रुपया महीना ले। 25,000 लायक बाट्यो? हाँ। कहूँ 25,000 पाए हो इससे पहले? अरे, यहाँ से पहले हम बहुत काम किए हैं। तो वहीं जाए कह लो, है ना, हमारे पास काम बा। जाओ। तब जाए? हाँ, जाओ वहीं। देख लो दाएं। नहीं, 25-25 हजार ना, अरे। 3000 में मूतब ना, यानी क्या यहाँ? काव कहे? काव कहे, सुन्यो? काव कहे से? तुहे ये जब कहा तो सस्ते में नौकर लेके आओ। हाँ। कहा रहा 3000 पे मूतब नहीं। अच्छा? हाँ। अच्छा, ऐसा करी। और देख, 100 रुपया और बढ़ा दिया, 3100 कह दिया। 3100 रुपया। देख, कौनो और हेर के ला। अपना ही कुर्सी बैठ के फार्म भरो और हमें दौड़ाओ नौकर हरवाह चरवाह ये रह के। तनख्वाह दे तोहर गांड फाटत है। 300, 200, 400 रुपये तो तनख्वाह नौकरी करे। नहीं, बड़बड़ाना चाहे लेके आओ, लाना चाटे। चल, चल। हमें समझे हाँ का बोलते सब। जाओ, एक ठो हेर के लेबे, तोका घूमे ना देबा फिर। अरे, तू मर जाओ तो ठीक है, उखड़ पड़ो तो ठीक, कहिया मरबो ना भाई, दुकान दौरी कुल आनंद होई। चल, हमें बड़ा काम बा, जा, चल क्या? हम काम कर कर गांड फाट जात है। बहुत सारे काम मिले, चार पैसा कमाए मिले तो कह दे। ईंटा ढोत ढोत दिमाग खराब हो जात बा। काम करत हो? मने तोरे देखात ना काम करता है। नहीं, नहीं, देख के कहे, ये हम बहुत परेशान हैं। का करी बाबू, साहेब काम मिला नहीं। साहेब काम? तो ये दोपहर वाला काम करती का करी? साहेब काम पाई जाबो करबो? हाँ। तो चलो हमरे साथे लगवाई दे। मने कमवा जेबी में रखे हो का? नहीं, नहीं, जैसे हमरे दुकान है। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमरे बाबूजी कहिन है कि नौकर ले आओ खूब बढ़िया से, छाहे छाहे रहे कहे और पैसो बढ़िया दिया है। हाँ। और खाए पिए कोनो तकलीफ नहीं। तो कहाँ बा तार दुकनिया? चलो हम दुकान पे लेके चली है ना। ना तो आज हम कमवा छोड़ के थोड़ी जाए भाई, एका कमवा कर दिया है। तो कर लियो बिहान। पैसा वैसा ले ली तब चलब, मने सजवा तक हम आई। हाँ। लेकिन एड्रेस पता बता दो, कौन दुकान पे आओगे, कौन दुकान पे तो अरे, दुकनिया हमार वाली देखत नहीं हो? नहीं। जैसे जाबो शराब ठेके के बगलिया, हाँ। बस दहिने पर तकबो, बस तो हमरे दुकान हुए, बस पूछ लियो सेठ राज, धनराज सेठ के दुकान कौन हुए? अच्छा, ठीक है। हाँ। लेकिन यार, बहुत कंजूस आदमी रहा सार हो। बस, अब सुधर गया है, अब हिसाब उसाब बहुत बढ़िया दियत है। अच्छा, ठीक बा, सजो का बतुआ ले। हाँ, ठीक है, संझक शाम के टाइम चला आओ। हाँ। और आज काम करो। ठीक, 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 ठीक। बाबू, आइ गए ना हम। अरे सारे आइए। हाँ। यार, हम नौकर लेके आए, झूरे हाथे चला आए। झूरे हाथे? हाँ। अरे, हथवा में आओ भरे नहीं रहना, हथवा में लेके चला आए, हथवा थोड़े आओ भरे। अरे, संगरिया लिया लो तो हथवा में नहीं आओ तोरा। जो ई बात है, नेवता खान तू कहे हो? अरे, दूर से तू दौड़त हो, नौकर ना ये पावत हो तू। अरे, काहो छाहे काम बा, इतना बढ़िया काम बा। ये हमार काम बैटरी लेके सब हेरत है। बहुत बढ़िया काम बा हमरे यहाँ। अब बताए हो तो तू दौड़त आवत। नाई बाबू, कहेन है कि हमरे यहाँ ढेर मेहनत नाई है। हाँ। हाँ, और कुछ करे धरे के बाय नाई, और चाहे काम है, लेकिन एक बात कहत रहा बाबू। का कहत रहा? कहा रहा कि सार बड़ा कंजूस है। यार, ये कैसे दुनिया में जान जात बा काम कैसे यार? हाँ, यहाँ वही सौदा उदा आने तू कियो वो कटौती कौनो तब वो तो कहे वही कंजूसी है। चलो ठीक है, अच्छा बुला लो का। कहीं शाम के टाइम आए भेटाए लिया। अच्छा ठीक है। हाँ। ठीक, ठीक। कान कौन सेठ है, सेठ का नाम भुला गया। कहाँ रह गए हेरते? हो, यह का करत हो? अरे भैया, ये दुकनिया देखत रहे, कौन हो दुकनिया आपन? जा कहे रहे दहिने बाबू समनवा है ना दुकनिया। अच्छा, ये हुआ? हाँ, तू शराब पी लिया का होता? नहीं यार, घर में तो हो गया। आओ, आओ। सेठ जयराम। हम तो जाने चोर हली गए यार, घर में। ना सेठ, वो आपके लड़का भेजे ना, हम यही नौकरी करते। अच्छा, अच्छा, लड़कवा हमार। हाँ। अच्छा, अच्छा। मतलब कमवा कर लिया था ना? हाँ, कमवा तो कर ली था, कमवा ये हमरे लायक बा। ये लोहा लक्कड़ का काम है। नहीं, कमवा तो ठीक बा। जो है, ग्राहक आवे, उन्हें समझाओ, अच्छा। उन्हें दियो। हाँ, माल बेचे का? हाँ, माल बेचे का है। अच्छा। तो ये बताओ, हाँ। तनख्वाह उनख्वाह कितना लेबो? तनख्वाह? हाँ। 1 रुपया रोज दे दीन जाए। हाँ। तो 30 रुपया भाई। नाहीं, हमें नाहीं। हाँ, कौन? जैसे आज 1 रुपया, हाँ। बिहान 2 रुपया। अच्छा। परसों दो के चार। चार, चार के आठ, ये है मेरा, डबल कई का। हमें देखो बाबू। अब ये बच्चा तो हमारा आज बड़ा बढ़िया काम जो, हमारा होता नहीं। जान लो, भगवान बा। हाँ। इतना सस्ता नौकर तो हमें कबो मिले नहीं रहा। कितना नीक सेठ हमारा नहीं, हो जाके जाओ, जाओ, हाँ। जाओ, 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 ठंडा पानी लेके आओ। ठंडा ले आओ, ठंडा। पियाओ, पियाओ, पियाओ। 10 रुपया मांगे थे, गांड पाड़ थे, नौकर आए गए तो ठंडा पानी ले आओ। का कहे? कुछ नहीं। जा लेके आ। तब तू स्टाम्प ले आई। हाँ, ले। दोबारा दस्तखत मुहर कर दी जाए। बिल्कुल। लिखा पढ़ी हो जाए, हाँ। तब काम चालू करिए। पहले पानी पियो, पानी पियो, पानी, बहुत पानी। पानी पियो। जैसे लिखा पढ़ी साथे हम काम करब। हाँ, ठीक है। नहीं, अब 10 दिन काम करिए, आप निकाल दियो। अरे नहीं, तो बिल्कुल कहाँ नहीं जाब हम? इतना सस्ता नौकर हम निकाल ही नहीं सके कि जो हमार जौन है घर बर्बाद करे, नहीं, मतलब घर सही रखे। हाँ। तो हम स्टम्पवा ले आई और दस्तखतिया आप कर दीजिए, ओका पढ़ लीजिए, पढ़ के दस्तखत कर दीजिए, जाओ, जाओ, फिर हम काम चालू कर दी। जाओ, जल्दी ले आओ। हाँ, जाओ। बहुत काम पड़ा है। बाबू। हाँ। लो पनिया हमहू पी ली। 10 रुपया बड़े मुश्किल से दिया ना, 10 रुपया खर्च हो गया पनिया पे, और जौन है पानी पी लो, जाओ नल पे पी लियो। अरे पी लो, पियो, पियो, पियो। मने कितना हो जाए वहाँ? 300-400 रुपया होई और कितना होई जाए? हाँ, ऐसे हो गया। सेठ जी, हाँ। ये स्टम्पवा हुआ है, वहाँ लिखा पढ़ा बा, और जौन बता रहे हो, उहे लिखा पढ़ा बा। अच्छा, और हाँ, दस्तखत आपन यहाँ कर दीजिए, और यहाँ हम कर दे। अच्छा, ठीक है। हाँ, लावा जा, लीन जा, दस्तखत यहीं आपका कर, वही हम कर दिया। अच्छा, ठीक है, हम कर देंगे। हाँ, लिखा पढ़ी रही तो बढ़िया रही। ठीक है। हाँ। हाँ, बस, बस, ठीक, बस। लावा जा, हम दस्तखतिया कर दी। हाँ। हाँ। बस, बस। तो अब पक्का पोढ़ी होई गए। ये तो हम भेज देंगे। अब एकर हम फोटो कॉपी कराई ली। हाँ, हाँ। जब तू आप रख लीजिए, तू हम रख ली। बिल्कुल। ताकि बेईमानी केहू अंदर ना रहे। चलो, ठीक है, ठीक है। हाँ, एक बोरा ये चीज वो धरा था। हाँ। वो कबाड़ा। हाँ। तो उठा ले जाओ, दुकान में बेच लाओ, कबाड़ा। अच्छा। कबाड़ी। सेठ जी। हाँ। ये लीन जा, 10,000 का कबाड़ा बिकान है। अरे, हमार बच्चा तो बड़ा होशियार मनई हो, पहले काहे नहीं आयो जौन है, बड़ा हम परेशान रहन लोग ने बगैर। अरे, अब सपनों तो ना देखा था कि आप ये काम मिलत है। अच्छा, ठीक है। हाँ। तो हमार संझा होई बा, आज के तनख्वाह दे दीन जाए। तो रोज रोज लेबो? अरे, हम तो कहत रहे महीनों में लेते हो, रोज लेबो तो खर्च हो जाला। हाँ, तो ठीक है, महीनों में दे दीन जाए। महीनों में जितना बनी तोहार अपन जोर के अपन पैसा ले लियो। तो हम अपन हाजिरी अपने घरे चढ़ावा करब, आपको चढ़ावा कीजिए। हाँ, बिल्कुल चढ़ा दिया। ठीक बा। आपको हाजिरी तोहार खराब नहीं जाए। ठीक बा, हाँ, अच्छा, चल, चल भाई। जाओ, जाओ। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। बड़ा बढ़िया है यार नौकर। नमस्ते सेठ जी। नमस्कार, नमस्कार, कहो। एक महीना पूर होई गए तो हम हाजिरिया जौन लगा रहे हैं, हाँ। तो हम कपिया ले चली हिसाब कराए ली। अरे तो बिल्कुल सही इहे बात। हुए हमार दिहाड़िया 30 दिन काम किए है। 30 दिन काम किए हो? हाँ, 30 तारीख तक काम किए है। तो जोरे कितना बना? अब अपनो देख लीन जाए, हमार तो जौन बना वो हम बताई बा। अभी देखा जाए। हाँ। 53 करोड़ 38 लाख 70,912 रुपया हमारे एक महीना में बना बा। 53 करोड़? ई कैसे होई तो? 53 करोड़ 38 लाख 70,912 रुपया हमारे एक महीना सैलरी बना बा। का हो सेठ जी, पानी दे दी? ठीक है, पानी पिया जा। हमार तो कुल बिकाई जाए। ना है सेठ जी। नहीं पूर कर पाई हम। अरे, आपका इतना बड़ा बिजनेस में बिकाए नहीं पाई। हाँ, अब पनिया पी लेंगे, कुछ गटिया सलसल होई। हाँ। अब पैसवा दे दी जाए। अरे हमार बच्चा। का है? हम तो बर्बाद हो गए। नहीं तो हम तो जानते हैं, नहीं है। हम तो जानते हैं महीनवा में 400-500 बनी, इससे ज्यादा बनबे नहीं करी। 53 करोड़। अरे यहाँ से चालू होती है, जोड़ लीन जाए का? अरे भाई देखा रे, पहला दिन का 1 रुपया, दूसरे दिन का 2, हाँ। तीसरे दिन का 4, पाँचवें दिन का 8, छठे दिन का 16, सतवें दिन का अरे मदन, अब ना जोड़ाओ भैया। छठे दिन का 32, सतवें दिन का 64, दुगुना हुआ था। बाँच गए ना। हम तो बिल्कुल बर्बाद हो गए ना, हमार समझ लो कि कुछ बचबे ही नहीं गए, इतना हम दे नहीं पाए। अरे सेठ जी, हम पैसवा कति कमवे करते ना आप यहाँ। अब बेटवो बड़ाई हुआ, हम कुछ समझे नहीं तो पता लागी, तो हम तो खाना बेचे के बादो नहीं पूर हो पाए। तो जाए बुला ले। जाओ बुला लाओ, तुरंत 20 लाख पैसा खत्म। चलो सेठ जी, बुलाए हैं। का हो बाबू, का अरे सारे, कौन में नौकर लाए रे, कुछ बेचे बाँचे ना, ओकर तनख्वाह हम दे पाई। कवन में तनख्वाह दिया था? अरे वो कहत रहा डबल कई के लिए, महीनवा भरे का 53 करोड़ 30 लाख 70 लाख हजार 900। 53 करोड़ 38 लाख 70,912 रुपया हमें एक महीने का हमार बना बा। अब बताओ। तो दियो। अरे कुल बेचे के बादो नहीं पूर होई। स्टाम्प पे दस्तखत कराए बा। और का? लिखा पढ़ी साथ पे स्टाम्प धरे हो। हाँ। तब जाते वहाँ वाला फैक्ट्रिया कोनो ग्राहक लगाओ बेची, और यो यहाँ कुल बेच बाच के एकर नुकसान नहीं तो बच जा, बहुत ज्यादा बुरा तरीका। बम्बई वाला बेचो। बम्बईयो वाला बेच के आओ, तो फोन कर। यार, हमें पैसा चाही। अरे तसल्ली रखो, अब तो बाच गई भाई, कि हम तुम्हारा राख के हम बिक गए, बर्बाद हो गए, हम तो रोडे पाई। नाही सेठ जी, दुकानिया तो बैठा हो। अरे दुकानिया तोरे हुए। नाही, पैसा मिली तब खरीदब ना। अब चाहे पैसा ले, चाहे दुकानिया ले ले। हमें ना, हमें पैसा ही चाहिए, हम कहूँ दुकान और लिखाई ले। अरे दादा हो, का करी? मिटाऊ लग के आन रहता है। हम का के, का सस्ता नौकर लइके आओ, तू हेर के लइके आए रहे। अरे, तोका समझे ना रहता है, पढ़े लिखे बाटे, हमहू जौन है ना, समझे ना है भैया। हर जगह ये कहा जो सस्ता चाहिए, सस्ता चाहिए, हम दुई मांगत रहन, 1000 पकड़ावत रहो, 500 मांगत रहन, 100 पकड़ावत रहो, तो ऐसे कहो सस्ता ये लाओ, तो सस्ता लइके आए रहे हम। अरे बर्बाद हो गए। 1 रुपया रोज कह के कहे रहा नौकरिया करे के। अब हम का करी? अब तू ही तो लिखाए पढ़ाए रहा। अरे तोरे हाथों से कटोरा आ जाए, तो बेटवा एक ठौर रहे हमरे, ई तो रोडे वाला आए, झन नौकर ले आए था। अब हिसाब किताब का कोनो मेर के देख है। तू जौन मना कहे तौन कही कह दियो। अब हम मुँह नाहीं देखाइब तोहरे आगे, जब तोहरे मरे के बाद में हम आई। अरे तो हम वैसे मर गए, जब कुल अब हमार कुछ रही नहीं। ठीक है, तोहरे जो पैसा बचाए रहा, कुल ऐसे लेके जाब, का बोलते, जब मर जाब तो वही फूंका जा। अरे हमार बच्चा हम तुही के दे दी, उड़ाए दियो तो हमें संतोष रहा। तब तो हम कहत रहो कि वो जात हो टहरे घूमाए। बहुत बड़ा गलती किया बेटा, बहुत बड़ा गलती किया। जाओ मरो मिटो, हमसे नहीं मतलब, हम ऐसा चलते ही नौकर भैया, हाथ वह जोड़ चील कौआ ही खाई लिया है, तो लेके जाए। अरे चुप कर, चुप कर। ऐसा नौकर भैया हाथ जोड़ी था, क्यों भाई दुकानदार ना राखो कि ताकि तोहार सब कुछ बिक जाए। पचरा ना गाओ, हिसाब दियो, चाहे बिको चाहे भाई, घसो। हिसाबवा दियो भाई। ऐसा करा जाए। हाँ। 2 रोज का हमें टाइम दे। ठीक बा। आज ले जाओ। ठीक, ठीक। 2 दिन का टाइम दीत बा। हाँ, 2 दिन का टाइम। हाँ। जाओ। 2 दिन में हमारा पैसा मिल जाए चाहिए। अरे बिल्कुल मिल जाए, हम जब भाई दस्तखत कर दे स्टाम्प पेपर, हाँ। तो तोहार पैसा नहीं दे तो कहाँ जा? ठीक बा। और पैसा ना दे तो हम दे बताई। आप आइए धनराज सेठ, हाँ? हाँ, हाँ। आप अपनी प्रॉपर्टी बेच रहे हैं? अरे, हम अपनी पूरी प्रॉपर्टी बेच रहा हूँ। एक नौकर रख लिए थे। हाँ। तो 1 महीने का पेमेंट करना है उसको। हाँ। हाँ, तो और आपकी प्रॉपर्टी है कहाँ? ये सब देखो, वो मकान वो वाला है। हाँ। तो ये पूरा जो है जमीन देख रहे हैं? हाँ। ये पूरा जमीन वहाँ तक, जहाँ तक दिखाई दे रहा है, हाँ। सब हमारा ही है। तो कीमत क्या है? कीमत इसका जो है, मिल जाए तो करीब, अरे, 55-56 करोड़। इतने का तो इतना नहीं मिलेगा, हम 40 दे सकते हैं। 40 नहीं, 53 करोड़ हमको देना है। एक नौकर को 1 महीने का पेमेंट करना है। अरे, कौन सा ऐसा नौकर रख लियो कि 1 महीने का उसका 53 करोड़ जो है वेतन हो रहा है? अरे, आप ही जोड़ो, देखो, उसने कहा 1 रुपया लूंगा रोज। हाँ। उसके बाद एक का डबल करके दो लूंगा, दो का चार लूंगा, चार का आठ लूंगा। हाँ। तो हम समझे महीने का होगा 400-600 रुपये। हाँ। अब जब उसको जोड़े, तब वो 53 करोड़ 30 लाख कुछ रुपया बन गया। हाँ। हम पागल हो गए, हमारा सारा प्रॉपर्टी। तो भैया, हम 40 करोड़ से आगे नहीं दे पाएंगे। 40 करोड़ हमें मंजूर है। हाँ। और उसके बाद पैसा हमें पहुंचा दीजिए। ठीक, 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 ठीक। ठीक। बर्बाद हो गए बेटवा, बर्बाद हो गए। का हो बाबू? सब बिक गया, तब ओकर पैसा नहीं पूर भाई। 40 करोड़ रुपया मिला है खाली, अब एको धुर जमीन नहीं बचा। अब कौन मेर कुछ करो बचा, कुछ करो। हम का करी, जब जिंदगी भर कंजूसी किए रहो, तू का जानी कौन मेर नौकर राखे, ओकर का बोलते, तू घर हो धन गंवावत हो। एक काम करते हो। हाँ। भीख मांग के कुछ इकट्ठा करते हो। हम भीख मांगे ना जाब, हम जाब कहूँ परदेस कमाए खाए लेब, तू चाहे भीख मांगो, चाहे बूड़ो धसो मरो, हम जात है यहाँ से, हमसे दुनियादारी मतलब नहीं है। नहीं, रुको। नहीं, हम नहीं मानब, जाओ। बाप रे, अब का करी? लड़को साथ जात बा। नमस्ते सेठ जी। नमस्कार, नमस्कार। पैसों की व्यवस्था है? पैसों की व्यवस्था आधा हो चुका है, मतलब 40 करोड़ आपको मिल गया। अच्छा, अच्छा, फिर बकाया कर देंगे? करोड़ रुपया आपको मिला। मिला। ये लो, 40 करोड़ है इसके अंदर। अच्छा। और कल आके ले जाना पैसा। ठीक, ठीक। और बाकी जो है तुम्हारा बनेगा हिसाब इतना, ठीक। बकाया ले जाओ। सब दे नहीं पाए थे, वहाँ करिखा उरिखा लेके निकल जाई। कहाँ हम चीन्ह पाई हैं, ससुर नहीं के चीन्ह पाई हैं। चलो। चेहरवा ऐसा लागत बा। इसे पहचान ले हो। लेकिन समझ में नहीं आवत है, चेहरवा वहरवा कुछ है। धनराज सेठ? अरे हम सेठ नहीं हुई। ए, तू ही तो हुआ। कहाँ ई करिखा के मुँह पोते हो? अरे हमें जाए दे, सेठ हम नहीं हुई। तो पैसवा हमार देवा ना चाहते, भागत हो? मार ना तोहर गंडिया फाड़ में, पैसा हमार दे दियो। अरे का कही बच्चा। नहीं, चलो, हमरे यहाँ मजूरी करो। अब चलो, तुम हमरे यहाँ मजूरी करो। चलो, चलो। चलो।